अगर आज ये नदी गाड़ू हमका लइगा ना होतिन ना, इनका तलाक दे देत हम, भले दूसर बियाह हमार महतारी बाप करते। तुम तो धोखेबाज हो, वादा करके भूल जाते हो। अच्छा। तुम तो धोखेबाज हो, वादा करके भूल जाते हो। रोज रोज तुम जो सनम ऐसा करोगे, रोज रोज तुम जो सनम ऐसा करोगे, हम जो रूठ जाएंगे तो हाथ मलोगे। आहा, तुम भी बड़ी चालाक हो, मुस्कुरा के दिल जलाती हो। गजब बेइज्जती है। तुम भी अब ये रीले बनबू का? डिस्टर्ब कर दिया, इतना बढ़िया रील बना दे, इतना अच्छा लोकेशन रहा, इतना अच्छा आवत रहा, डिस्टर्ब कर दिया। का हौ? तो कहीं रीले बनाओ बाब, दूसर काम ना बा घरे में? कौन काम करी? घरे में सब बर्तन छितरान बाटो के लाग तुरंत माजा धोवा। माजा तो उड़े ना जात बर्तन अब आया हीरोइन बने पूरा। हाँ, हीरोइन तो बनबे करब, हीरोइन है ये का बने को मन का पहले घर काम करे तब हीरोइन बना। कई लेते घरे काम, वो चार ठी बर्तन में जैसे हाथ गोड़ होई गए, बर्तन में उड़ जाए, माजा तक जैसे लागत बाटे, गुस्सा ना लगवाए माज हमरे। धोक धइला, सीधे सीधे बता देती, आवत हैं जीजा और दीदी आवत हैं। जीजा दीदी का करे आवत हैं आज? राखी बांध है। आज तो राखी अबे भियानी आए ना। अरे आवत हैं, 3-4 दिन रही हैं। अरे चला ठीक बा, जा हम आवत हैं। घर दुआर बढ़िया से, ठीक बा? हाँ ठीक बा, जा। हाँ। बिस्कुट उस्कुट एक आठी पारले फारले लाग धई दे। लाग धरी आधा किलो मिठाई, वो पानी नहीं दे दू। ठीक बा, जा। नदी गाड़ू, आपन बहिन बहनोई आवत हैं, आधा किलो मिठाई लाग धरे हैं। हमार भैया आवत हैं, तो उहे कहिए चीनी दे दे, कहूँ नून दे दे, कहूँ कुछ दे दे। जैसे लागत बा इनके भैया, इनके दीदी जीजा आवत हैं लंदन से। आवत हैं माई, राखी भियानी आ जाए, आवत हैं, आवे। कुछ दिमाग लगाओ बन का, हम ये बना खियाई बढ़िया बढ़िया ना, आवे हैं। राखी भियान ये ताजे अपने माई के बोलाइल हैं। हाँ, आवा बहिनी, चली आवा। हमार मेहररुआ खाली बा, बना बनाए दे, खाली बैठ के खाऊ भैंस के। ना कौनो कामे, ना कौनो काजे का, नदी गाड़ू आजे बोलाइल हैं राखी बांधे का। इनका इतना हम मजा सिखाइत ना, बड़की राखी बंधवार भई बाटी। आए होइहैं बम्बई दिल्ली से, दिल्ली बम्बई से आए तो अपने घरे रहा, अपने घरे ठिकाने ना लागत। जब देखा जैसे अइहैं, अइहैं मुँह उठाए चल देइहैं। हमहू जाते अपने भैया के राखी बांधे। आवे माई ही बनाए के खइहैं जब ना, तब पता चले। हर साल अइहैं भौजी, हम ई साड़ी लेब, भौजी ऊ साड़ी लेबै। ई नाई जौन हमार भौजाई देत बा गरीब दुखिया मनई उहे लई ले। अपने पसंद से लेइहैं, पसंद कइके कि हाँ हम इहे लेब। हमार भाई इतना निक के साड़ी दे रहा राखी के बनौनी में, उहे पसंद किस रंडी, और कौनो साड़ी ना लई पावत रही, उहे करिया साड़ी हमार लई लेस। अच्छा। इतना नीक साड़ी रही, 2000 के अपने भाई से रोक लेहे रहन हैं, लेकिन नाय, एनहू नदी गाड़ू खरीदे के ना कौनो कुछ कहत हैं, दई दा, दई दा, आवे अब की उनका सोने चांदी के हार बनवाई देबे। अच्छा। अब रहब तब ना। तैयार हो गया। अपन कुल सामान धई दी जाई, ताला मार दी, ना त आए छछुनरिया ना, साबुन ताला में सब में, साबुन शैम्पू में सब में ताला मार देबे। आवे अब की नहाई में बढ़िया, जौन कुछ ले दे के ना आए। हाँ बहिनी, कहाँ पहुँची या? चला ठीक है, ठीक है, आवा जल्दी आवा। ठीक बा, आवा जल्दी। अच्छा। ए, हाँ। कैसे बतलाता है? माँ बहिनी। तोहर बहिनी तौर जीव काल भए हैं। का बा? हमका लइके चला नैहरे। काहे का? केस काहे का? राखी बांधे और काहे का? राखी बांधे तो बिहान बाटे राखी, आज कहाँ जाबे? हम आजे जाब बांधे, बिहान हो चाहे परसों, हम आजे जाब। सबेरे लेके चलबे ना। सबेरे ना, हम बहिने जाब, हम तैयार हैं, हमका लिए चला। बहिनी आवत है, उनका सबका आवे दा पहिले। अच्छा, तार जीजा बहिनी आवत ना सोना चांदी लेके ना, वो लेके चली जाब अपने नैहरवा। भिखारी अपने आइन, भिखारी बन के आवत है, हमका लिए चला नैहरे, जाना कि ना? गजब बेइज्जती है। चल, बिहान तोका लेके चलब, आज ना। हम कह देन हम आज जाब ना। चुप मार के जा के ले, पहले काम करेगा ना, पहले चल बता क्या रहना है। कौन काम बताए का? हम ना, हम हमारे घरे में इतना बर्तन छितरान रहा सब, ओका सब बाहरे बटोरे ना, माजे धोए के ना धरे यहाँ। अब माज धो देब, हमका लिए चला बस, हम ना जानित। हमारे घर में इतना कचरा रहा, ओका पूरा साफ करके आओ पहले से, जा। तोहरे घर में जैसे खाली नहीं घर आटे, हमार घर ना होए। अरे चार ठी नात बात आवत, हमार जीजा बहिनी आवत, सफाई कर ले पहले हमार घर दुआर, जा। सफाई का जा रहे, सफाई, आज सफाई करिए, हमका लिए चला। हमका लिए चला, काफी हमका ज्यादा बने ना बताई देते हैं। बिहान चल, बिहान, बिहान ना, हम आज चलबे। नहीं, बिहान चलब। हम आज जाबे। हरामजादी का। नैहरे जाती है, नैहरे से मुँह बने जौन है। इना समझ मत बाटे, चार ठी नात बात है कि उनका देखे जौन है। रुका, इनका बताइत जाए, चल देखे कैसे नैहर जाते हैं। अरे बाप रे बाप, पूरा थक गए एकदम, मूड हमार खराब हो गया एकदम। सारे का नहीं दिमाग काम ना करत बाटे। बोले जिन, का ना बोली? कमाई देश भर कहिया इहाँ घरे छाटे लगिया परदेस से कि गाड़ी ना निकलवाए पावत। गजब बेइज्जती है। दौड़ावत हाँ। आजकल जानती है ना, कबो बियाह केहू करत है, ससुराल में गाड़ी मिलत है। बुढ़ऊ का के यहाँ देहा गाड़ी। जानत रहे हमार घर गरीब है, तो का करे फिर बुढ़ऊ के भरोसे रहे है? तोका पहिले ना सोचे के रहा है, बियाह करे टाइम दौड़ा चला आया। हमेशा के लिए, हमेशा के ना, हमेशा तोका पैदल ले चलब ऐसे जैसे चलते ही। अउबो ना करब कबो अपने नैहरे, जाब ना तोरे घरे कबो। आज चलते ही डायरेक्ट डिमांड गाड़िए करब पहिले हम। हाँ। थुराउ जाबा गाड़ी के डिमांड करबा तो। मरिहे का बांध के? नहीं। एक काम कर। हमारे भैया के हल्का में लिहे। एक काम कर, हले, यही में बा राखी, यही में बा मिठाई, ले पकड़, अपन चली जाता लेके। पगला जिन, लेके चला। एने कई देख हम, हियाँ बुझारी कि 2000 रुपया खर्चो कर दिन हम राखी, माने चांदी की राखी, ओकरी बाद मिठाई खर्चो कर दिन, पैदल अउतो वही बैग टांगे, ओकरी बाद अब नाटको फैलत बा तोहरे। थकाई लाग गई बा, बोला जिन, मूड़ घूमत है, नींद लाग बा। मूड़ घूमत बा। चलती पहले घरे सोउब। जा वही अपन भैया से, पहले भौजी से मिजवा लिहू गोड़। चला अच्छा, बहुत सुताइल है। हाँ, सुताइल है, हमार दिमाग काम ना करत बरबराए के अलावा और एको करतब ना है ना तोहरे सबसे पहले हमें चल के ना ससुराली पहले गाड़ी दे, ना दोबारा गाड़ी ना काबा तो काबे चार चक्का दोबारा जिंदगी में हम आउब ना ससुरारी का, जान बनत है मुकेश अंबानी और निकरे ना एको रुपया तोरे सबके। निकरे? यही रखी के दिन हमार मूड खराब करता है का? हाँ, चुप कर चला। ना बा भैया पूछे लेंगे फोन करके कहाँ पहुँचू, बार बार फोन करता हवे। तहार भैया फोन करता है, तहार भैया बहुत नीक होते ना, तहार गाड़ी से लिया ना लेते। माँ भैया हमका इतना मानत है ना, अगर एक आखर कह देना तुरंत जाइए। आज कहब तो भियान गाड़ी निकलवा के दे दी है। हाँ, चल एक काम करना, अपने भैया साथे वहीं रह जा अब। का करे? उन्हीं से थोड़ा ही दो गाड़ी ले दी है, तू अपन घूमे तू नहीं। घूमब तो हइये, चला चुप कर बस। भैया बखान करबू ना तो तुरंत ऐसे मारबे करब बहन। तोहरे न हाथ है, हमरे हाथ नाई ने। हाँ, चला जा सीधे से, आओ पैदल चला तू लेके। चला जल्दी जल्दी निकल चला, जानती है, हाँ? हाँ, तनी गोड़ के चला। का बताई, धान निरावत रहे है, उ तो जान ला इनके भैया के फोन आई गया कि हमरे छोटकी नंदिया उ आवत नहीं है। अच्छा। अरे राम हो, घमो लागो मुड़वा के एकदम सनकत है। ई मोटकी भैंसी जब देखा तब मुँह उठाई के चली आवत है। इहो खबरो ना दे के हम आवत ही, आवत ही। एको दाँव फोन करके ना बतावत। इनके भैया फोन ना आए हो तब पता ना लागत कि आवत यहाँ मोटका भैंसी। मरचौ ना ना घर में का बताई, हम का बनाए के उनका खवाउब। चलती पकौड़ा चाय बनाए देबे, उहे खाए ली हैं। मोटका भैंसी आवत यहाँ, जब देखा तब मुँह उठाए के पहुँची रहत ही। गजब बेइज्जती है। मरचौ ना आइने, नमकौ ना आइने। चलती लाडो के मम्मी से मांगब, अगर होए हुए दीहे जरूर। चंडाऊ नदी गाड़ू, भगवती गाड़ू, हमें नैहरे लेके ना जाता, इनके बहिन बहनो आवता, बहुत ऊ हो जात बाटे, इनके बहिन बहनो आइए तो हियाँ खाए बिना मर जाइए, इनका हाथ गोड़ ना, ना चुई के बखिया पर के उठाए ना, अपने बनाए ना खाए पइहे। इनके बहिनी लकड़ा हो जौन आवत यहाँ चिरमी खाओ, इनके देखे के बाद हमार जीव जर जात एकदम से। जब देखा तब वो एक पौआ मिठाई उठाइए चल देइहे, जैसे लागत कि धर्मशाला खोला बा, जब यहाँ बनाइए, खाइए, यहीं रहिए। अच्छा। इनका बना के चली, गर्मी में बनाए बनाए खियाई मरी, और आवे खाली बैठ के खाए, और ऊपर से जौन चाहे इनका चाहबो करी, जौन ये कही दें। नदी गाड़ू जितना कमाए रही है ना, सब उन्हें दे देंगे ले जाके। हमरे बारे में ना सोचें कि दू ठे लड़के बच्चा कैसे पढ़िए लिखिए, कैसे का जिंदगी बनाई। देखत ना, सास ससुर मर गए तो ये पूरा माई बाबू बना। राखी ओखी सब हम पैक कैले, नदी गाड़ू तनका हम लेके जाब, चाहे जौन हो जाए, चाहे जैसे हम जाब नैहरे, हम नैहरे आज जाए के रहब, हियाँ हम गर्मी में बनाउब खियाउब ना, और न कुछ देबे लेबे करब, अब की बहुत दे लैले हन, अब ना हो पाए। हरदम जब अइहें तब इनका साड़ी चाही, जब ना तब जौन ना तवन चाहे। इतना बढ़िया मिला के चूड़ी उड़ी पहन के सवेरे से तैयार है, नदी गाड़ू मारी नहीं झापड़ हमें। लाडो के मम्मी। का बहिनी, अब तू का चली आऊ घूंघट काढ़ के? कैस बैग वैग पैक करती है बहिनी? जाते ही नैहरे राखी बान्हे, तू ना जाती है राखी ओखी बान्हे का? कहाँ जाबे? एक ठी मोटकी भैंसिया आवत बे हमरे नंदिया। अच्छा। जब देखा तब मुंह उठा के पहुंची रहत है। गजब बेइज्जती है। अरे त का नंदिया आवत है, तू राखी बान्हे ना जाबू? पहिले निकल ला, हमार बात माना तो ना बे, यहीं धोती कपड़ा साड़ी सब देख परे। एक ठे जौन बाटे हमरे मुंह झसौना। तोरे घर में तहार चलत ना का? का चले, ओकरे मारे चले पाए? जब देखा तब हमरे ऊपर खुदे उ चिल्लाए लेत है। जब बोले के कोशिश करी, हम कहे, "चल हमरे नैहरे पहुँचाए दा," कहता, "तोका अबे ना जाए के बा, हमार बहिनिया आवत बाटे, जब उ चली जाए तब तू जाऊ।" तोहू बहिनी का जनी कौने चक्कर में पड़ी है, फुर हो जाए के चाही, नंदोन फंद आवे, ऐसे मुंह बना के चली जाए जौने। आवत ही, आवे अपने बनावे खाए, तब पता चले गर्मी में कैसे खाना बनत है। हम तो जाते ही नैहरे, आज आवत ही हमारा लकड़ा हो जौन बाटी रंडिया। मुंह उठा के पौआ मिठाई लग जब ना तब चल देई हैं। हाँ बहिनी, आधा किलो मिठाई वो लग चली आई है, एक पौआ वाली, एक पौआ अलग से लाई है, आधा किलो अलग से लावत ही, एक पौआ जौन लाई है अपने ताई लावत ही, ठूस एक ताई घर में बैठ के ठूस लेत ही। अच्छा। और जौन आधा किलो लाई है, कहिए, "दे दे, हे, इमा से थोड़के हमहू के दे दे," उहू मा के अब बकिया लेत ही वह। जा फिर साड़ी कपड़ा के व्यवस्था करा तू, देखो हमसे पैसा वैसा ना मांगो, हमरे पैसा वैसा ना है ना। अरे बहिनी, पैसा लेना आया रे, हमरे थोड़के मरचा ना रहा, दे दे तू। आवत यहाँ ओनही टाइम कुछ बनाए दे, पकौड़ा उकौड़ा। आए बहिनी, तू एस भौजाई बाटू पकौड़ा बनउबू, तोहूँ बतातिया। हम तो हमार नंद फंदाई जाती, वही नोन नोन चटाई के पानी उनी पियाई दी। अगर ना बनाउब ना, नद्दी गाड़ा हमका मारे लागत, काउ करबे हम? अच्छा, तोहरे नंदिया रही जौन एकदम भाग गए रही ना? हाँ, हियाँ मुँह काला करके गए हैं, हुआँ बनत ही एकदम जैसे लागत पवित्र होइ गए हैं, हियाँ आइए लंबी लंबी छाटे लागत ही। अच्छा बहिनी, सुने रहने एक दाई ना बियाहो बिना भाग गए रही ना? आए और का, हमन से तो पकड़ पकड़ लेके आए रहे, हाथ गोड़ जोड़त रही ही, भौजी अब ऐसा ना करब, भौजी हमका माफ कर दिया। हाथ गोड़ जोड़ी, उ तो जान ला हमसे तरस खाए के छोड़ दे, हमके जाए दे अपने नंदे आटे। बतावा, तोहरे सब रहा छोड़ दे, अगर हमार नंद होती ना, काट के बोरा में भर के फेंक दे रही। अच्छा। अपने मन से दुख जाती हम ऐसे बन गई बहिनी, का बतौबे करी। अगर हम कुछ बोलित ना, हमका उल्टे दाँव खुदे दोषी बनाए देत है। अच्छा, कहती बहिनी ना, मरचवा हमरे ना है, अगर होत तो दे देत। जा बहिनी, बहुत उम्मीद से आ रहे, तू नहीं कर दू। नैहरवा फिर जातू ना, नैहरे चली जा, छुट्टी मिले। हम तो जाती, हम ई कच कच में ना रह पाउब। इनके तीन चार ठी बहिन आवे, बुआ आवे, चली सबका धोती कपड़ा दी, साड़ी दी, पैसा दी, इतना हमसे ना हो पाए। हम तो जाती नैहरे। सही कहा दिया, हमहू जाती, अपन धोती कपड़ा पैक कर चली जाबे, छुट्टी मिले ऐसे। नून हेरा, तेल हेरा और मरचा उरचा ना है ना, कुछ लायक रखबो ना करिए। माँ बहिनी आवत बे, लाओ धई दे, बनाए खवाए दे। कहाँ से हेरे जाई हम? मांग मांग उनका लायक बनाए खवाई, तब तो खुश रहें, ना लायक मरबो करें। और का, हम तो कहब ना तोहू नैहरे चली जा। हाँ, अब ये करबे करब, जाई मुँह जल्दी से तैयार हो जाई। सही है, इनके सबके साथे ना ऐसे करहिन के चाही। मुँह उठा के चली अइहें राखी भियान, ये त आजे काज निकाल लोझा पाक बाया, जाए तूल ले ना के हुआँ और तूल ले। अच्छा। आके 1 घंटा में राखी बांध के चला जाए के चाही, तो आ जाए आवत यहाँ। रहा जा, अब जात इनका चंडाउक तो आज हमका लग जाए के परे नैहरे, अगर ना लग जाइए ना, खन के तुरंते गाड़ देबे ना, दिगाड़ू भले राड़ हो जाबे, चले। यह देखा, नदी गड़ू बहिन बहनो लखत लखत ना लागत ऊपर चला गइन। सोवा हाँ ऐसे जैसे घोड़ा बेच के वो पोज मारत हाँ। गजब बेइज्जती। ए, ए नदी गड़ू, कौने माई के सपना में खोवा है? का? कहाँ खोवा है बतावा? बतावा, कहाँ है? का चिल्लाता हो तू? चिल्लात नहीं, हमें लइके चला नैहर, हम तैयार। तू का एकदम मना करे नैहर जिन जाए के बाटे, तू नैहर जाती है? हमका अबहिये कबहिये नैहरे लइके चला ना, जौन ना तौन होई जाए, जान ला जौन हम चाहत नहीं ना, उहे करवाया ना हमसे। जीजा बहिनी आवत हैं, उनका आज आवे दे, बिहान लेके चलबे, बिहान राखी आए। राखी बिहान हो चाहे आज, हम आजे जब तैयार हो तू आवा ना, तो हमका तलाक दे। इतनी बड़ी बात, तलाक पाई गयो? हाँ, तो हमका लेके चला ना तो। अरे मोरे राम रे, जा शर्ट ला हमार पियर का, तब चली जा। अच्छा, अब शर्ट ना आवे, चल के तू का नहाउबो करत, जाके पहन के आवा जल्दी, जाना कि ना? अपना सज बज ले इतना, हम नहाई धोई ना, वैसे चला चली फिर। हाँ, वैसे चला, जैसे बाटे वैसे चला। हाँ, ऐसे चला। का कही हमरे ससुरारी वाले फिर? का कहिए का चंडा हो, ऐसे तार चंडा कुल बार झर के बाटे, वैसे बहुत देख के ना सब खुश रहतिन तो हैं। अच्छा। माई बाबू हमार लायक फंसाइन दे हैं, काज नहीं काम, जहाँ बियाह करे ना, जहाँ सास ससुर रहन, जौने घर दुआर देखे। पहले जब देख ले एकरा तो हमारे जब चंडा बार ना रहत, आखिर बियाहवा करुआ फिर? एकना जब ओके बार ना बा। हमार माई बाबू कह दिन हम ना करे चाहत रहन तैसे बियाह रे। गजब बेइज्जती। नदी गाड़ा टकलावा हमसे ज्यादा बदनामी करवाए। माई बाबू से जाके पूछ ला फिर, का करे करी बियाह? का करे? चला लिया के। अच्छा, जाते ही भैया, महारानी। अगर आज ये नदी गाड़ू हमका लग्गा ना होतिन ना, इनका तो लाखा दे देत हम, भले दूसर बियाह हमार महतारी बाप करते। अच्छा। बहिन बहनो आवत हैं, एक तो इतना गर्मी बा, ऐसे लागत बा मर जाब गर्मी के मारा। जाती बढ़िया पंखा चला के हमार भौजी कुछ बना के रखे होइहैं, खाब आराम से सोब, बस सबेरे से कुछ खाए पिए ना, अपने खाए खाली टन होई के घूमत हैं, बस बहिन बहनो लखत हैं, कब बस आवे बहिनी लेके रसगुल्ला खाई। हाँ, बताई जौन है, इहो ना बाटे कि जौन हमारे माई बाबू वहाँ के देख ले, हमारे जीजा बहिनी आवत हैं जौन है। अब एकलौता हमार भाई बाटे, हमार माई मर गई बेचारी। अब राखी बांधे न जब न हमार भाई कहे, हमार बहिनी आई ना। अच्छा। नदी गड़ुआ जाती अपने भाई साथे कुछ टाइम, अपने भाई भौजाई के साथे कुछ टाइम रह, हमार भैया। ए महारानी, बरबराना, तैयार होके आ ही चलब। उठावा। अरे तू तो कैसे एकदम मिलता जुलता पहिने है। एकदम दिल खुश हो गया ना? और का? हम यह मिलता जुलता हमारा पहने, क्योंकि हमारा मेहरारू पियर पियर पहने, हम पहन ली पियर का है। चला ठीक बा, चला फिर। उठाओ बैग, चलब। बैगवा तोहई लैला, गाड़ी वाड़ी केहू मांगे आ कि पैदल ही चले? अब वह बुढ़ऊ दिया साइकिल, एक ठो साइकिल बैठ के चले के बा लइके। गजब बेइज्जती है। चला ठीक बा, नदी गाड़ी तोरे कमाई में तो आग लाग बा, जर के बा, धुआं फूट के बा तोरे जंगल में। चला, महारानी उठा। चला, उठा तई। उठा। अरे चप्पलो गोड़ो में पहिरला, हाथों में ना पहिर के चला। नाही बे, मन धरब तो माटी लाग जाए, जाना कि ना? तो नदी गड़ू चप्पल पहिनाइन दिन, इतना निक्के धोए रहन, सोचन कि अब जाब वहीं नवा नवा पहन के जाब, सब देख देख जरिए हमें। देखा, ये साइकिल है, ये पर से बैठ के चले के बा, ठीक बा? हाँ, चला देखा, तई बार बार ना बताओ, ढकेल देबो बता। अरे गिर जाब लेके, फिर कैसे चलबे करबू? यहीं रह जा फिर नैहर तहार। ए महारानी बैठा। बैठे तई साड़ी इतना निक पहने, तैयार इतना निक है, बैठ के जाए साइकिल पे, घूंघट काढ़ ले, जोने हमें केहू देखबे न करे। अच्छा। चली? चला, गिराया उराया ना देखे। नाहीं, नाहीं, गिराउब ना, कमजोर नाहीं इतना। राखी ओखी सब लेहे, हाँ? हाँ, लेहे, मिठाई ले एक पौआ। एक पौआ मिठाई? हम तो सोचे 100 ग्राम लेके चले का। चलत तो हा, अगर कौनो लड़की ताड़ा ना, तो तहार टोपा उपार के मारब, तहार कुल झोटा उपार लेब। ठीक बा, ठीक बा। अरे बाप रे बाप, इतना तगड़ा सरवा घाम बा। हमरे इतना तगड़ा पियास लाग बा, इतना तगड़ा पियास लाग बा, हमका रास्ता चल ना जात बाटे। जानती है? का है? सबसे पहले ससुरारी में पहुँचब ना, हाँ। सरहज जी कह देब खाना पानी बनावे, बढ़िया से कुछ खाए पिए और पानी पियास तगड़ी लाग बा हमरे। अच्छा। हाँ। तोहार तो सेवा करबे करी। हाँ, हमार सेवा सरहज जी करबे करे, सरवा करे या ना करे। हाँ, का हो? जहाँ सरहज जी सेवा करे, जहाँ सरवो करत बा। अच्छा। जानती है, हाँ? का बा? सबसे पहले जानती नहीं का करब हम? हमरा थकाई लागा है, खोपड़ी जिन खा हमार। आवा, ले, आओ, बैठ, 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 मुड़ो, बैठ ले, बैठ, आओ। आओ। का तू कुछ चाहत है, हम ना समझत है। हम चाहत इहे ही ना, भाई ससुरारी पहुँचब ना, सरवा कह देबे, एक खंभा लेके आओ इतना बड़ा और 2 किलो मुर्गा। रात भर मुर्गा खाब, बियर दारू पियब, ओकरे बाद रात भर एंजॉय। हमरा हियाँ दारू पिया जिन, ना हड्डी गोड्डी तहार तोड़ के देब बैठाए। एक काम करा महारानी, तू जा, हम हेरा के चलता कल्लू पीछे का, जाते घरे भाग जा। जात हा? भाग जाब घरे, रखिया। भाग जाबा घरे, बलतियउबो करब, हम देखब ना अपने नैहरे माय है। गजब बेइज्जती है। मार दे बाबा, नैहरे ना सोचब तो नैहरे मारे लागब तोका बहन हम। मूड खराब कर दिया, राखी बांधे आई तो हियाँ उल्टा सीधा बोलत ही, चला चली। भैया से हम बताउ देबे। ता भैया कुछ हमार खान पे चला। खा पी हम तेज रही। चला चली अपने सब। कहो। का है? ससुरारी पहुँच गए, जवन हनुमानगढ़ी घर बनवा ले हैं हमरे बूढ़ा बुढ़ऊ। का बताई सारे का की बार बार आप करबा बस। अरे चला तो ही यार। अरे बाप रे बाप। हे देखा, लागत बा हमरे सरवा सरहजिया कहाँ कहूँ खेत उत निरावे चला गए, ई तो ताला मार दे यहाँ। अरे बाप रे। फोनवा लगाई देखी का करत ले, आप फोनवा लगावा चाहे खूनवा करा केहू के। हमार दिमाग खराब बा साहब, ससुरारी फसुरारी हम अपने लाइफ में कबो जिंदगी में ना उबाए। बरबरा जिन। एक तो पियास के मारा मरत ही, भूख पियास दोनों लाग बा। अच्छा। हाँ, लाग बा भाई, तुरंते इहे गए घास छोले। फोनवा ना उठत बाटा उनके का। अरे मोरे माई रे, हमरे चक्कर आई जाए अब यार, बहुत बुरा पियास लाग बा, बहुत। ले पकड़ा फोन। पैदल आवत आवत का पेटवा चपक गा। ना उठावत ही हैं। अब का होई? हमरा पियास लाग बा, हमरे आवत बा चक्कर बहुत तेज से। तोहरो आवत आवत, हमरे आवत है। चल अब दोबारा ससुरा कहाँ? घरे। घरे? हाँ। भैया कब पहुँचबू? पहुँच जा पैदल। चला सवारी वारी जात रहे, सवारी बैठ के चले चला खोए। एक काम करा जानती है, हाँ? बोला। चला कहूँ छाँह देख के बैठा जाए ही। निचवा अबे जहाँ कहूँ हुइयाँ, उबे कहीं घास छीले गए हुइयाँ, ना खेते बारी गए हुइयाँ, धान थान निरावे गए हुइयाँ। चल नीचे बैठा जाए, यहीं तो। वहीं बैठी जाए, बहुत हाँ, वहीं बैठा जाए। बड़ी बाका चाहे यार, जानती है। हाँ। अब ससुरारी फसुरारी आवला है कि नहीं ना? और? ये और ले ले, राखी ले ले, मिठाई ले ले और। का करी, का हम जानत रहे, हमरे ताला मारा बा घर में। भाई दा, बड़ी बाका चाहे ना। का हो जीजा? का भैया, जय राम। जय राम, जय राम। अरे यार, और ठीक ठाक बा? एकदम एक नंबर है सब। ई बतावा। हाँ। अरे हमरे सरहज सार कहाँ चला गए हैं? तू सरहज सार? हाँ। जानता है? अबे ना। वैसे बात झगड़ा किए रही है। अच्छा। झगड़ा? हाँ। काहे का? ओके मेहरू का हमारे भौजी कह रही झगड़ा? हाँ, तो जानते भौजी का कहत रही है? का? कहीं कि तोरे भैया का ता बहिनी आवत ही राखी बांधे के देखे ढेर कपड़ा। हाँ, हाँ। और चल, चल, हमके चल राखी बांधे लगा बन लगी रे। ना चलबे, आज मर जाबे। ऐसे कहत रही हैं? हाँ। नहीं, हमका विश्वास ना हो, अरे भैया। ऐसे कहत रही हैं। ता भैया भौजी सब गए हैं। ससुराल जी अपने गए, अपने नैहरे गए हैं। ठीक है? तब घर में तलवा ही मारा बाटे। हम तो घर में ताला मारा बा, हम सोचत हई ना, ताला मार कहूँ खेते बारी गए हुई हैं। ना विश्वास पर भैया, जीजा, तू सब यहीं बैठा, हम जाती हैं। जा भैया। ठीक है। अरे यार, देखत यहाँ, जवन ना सोचा रहा होगा ना, उहे भा ना। हाँ, तू सही कहत रहे। वह सब चला गए हैं राखी बांधे। ससुरारी चला गए हैं। एक काम करा, हमें तुम्हें रातिन होए, हमहू तुम पैदल निकल ले, अब दोबारा। हाँ, चला, अब समय निकलना ना, तबे जानता है। चला, का करबो? चला, जल्दी जल्दी देखे, हमरे भौजी ज्यादा ताड़े ओड़े ना, बताए देता ही। ठीक है, ना ताड़ब केहू का। दुआरे मोहरे केहू देखाते ना, ना, हमार भौजी कहाँ चली गई? पता ना, जे तालो लाग बाटे, देखा तो। अरे, कैसे ताला लाग बा? कहाँ गई हैं? भौजी! ए भौजी! लागत कहूँ बजारे उजारे गए हैं का कि खेते ओते गए हैं। अरे राम रे, एक तो इतना गर्मी बाटे ना, आवत आवत परेशान होइ गए। अच्छा। अरे माई बतावा, घर दुआर कैसे भवा, ऐसे घर दुआर रहत है? इतना सब फूँक देत रहन तबो साफ होइ जात रहा। माई हमार घर दुआर साफ रखती ना है। आवे तो बताई इनका, बल लतियबो करब, आवे ये पहिले। चले जल्दी से भाई के राखी बांध के सवेरे सवेरे, अब दो चार छह दिन ही बैठ के आराम से खाबे, तब जाब। हे नहीं, बच्ची से पूछा कहाँ गए, पूछा तो। का बहिनी, कब आऊ है? का फुलवासी बहिनी? ठीक बा, अब बहिनी आवत है, हमरे भौजी कहाँ गए हैं? तोरे भौजी गई नैहरे, वही चार चक्का बुक कइके। कब? कब्बा गइन, महादेवपुर पहुँचत होइहैं। भैया हमार? तोरे भैया गइन। अरे तो हम के कब रखिया बान्हे? आ तोका और सबेरे आवे के रहा, सबका देर होत रही, चला गइन। राखी धियान आए ना? धियान आए? हाँ। अब हमका का पता, लेकिन चार चक्का से गइन सब जने। अरे राम रे, बतावा बहिनी, एक लोटा पानी पियाई देबू? अब पिया देब, इतना दूर आए है गाँव गाँव के। बहिनी, इज्जतिया बचा ला हमरो सबका। बतावा, उनका राड़क ना समझ में आवत रहा, राड़क बिटिया कि हमार एक ठी नंदी है, आए राखी ओखी बान्हे के पानी दाना दे। गजब बेइज्जती। एक बात बताई? का? ऐसे जैसे तू कहती है ना, हमार बहिनियो ऐसे आके कहत होए वही। एका ना सोचती है तू, अपने बारे में बहुत सोचती है। हे, सही कहत है, ऐसे दीदी भाई होइहैं, जीजा उनका खूब ताना मारत होइहैं। ऐसे हमें ना करे के समझा करा सबके, जैसे तू अपने पर फीलिंग समझती है, ऐसे दूसरों के ऊपर समझे के चाहिए। हाँ, सही कहत है, जल्दी जल्दी चला, पानी लेके आइए फुलवासी बहिनी, पी ला, तू चला घरे। हाँ, चला घरे। अब राखी के दिन आउब, 1 घंटा में राखी बांध के तुरंते चली जाब, ना आउबो न करब राखी। ए मारे हम कहत रहेन तू का ना, ना चला, बिहान चल जाए। तो चली अपने मनमानी ना, अब लाई राखी बांध दा दरवाजा में, और तार भैया आके देख लेंगे, हमार बहिनी आ रही। सही, हम गलत करी, ऐसे करे के ना चाहिए कौनो भौजाइन का। पानियो लइके ना आवत है फुलवासी बहिनी, का जाने कहाँ चली गई। हमार नंद बेचारी आए। अब पानी आई दे, दे, पी ले। बहुत तेज पानी पियास लाग बा, हम थोड़ पानी पी। अरे घमवा वैसन भवाटा। हमार नंद बेचारी आए बहुत जबरदस्ती लेके आए हैं ये, जानत हो। हमार नंद आए हुए वैसे चली गए हुए छूछे। गजब बेइज्जती। हम का जानी कौन भौजाई है के अपने नंद के डर के मारे। भाग लेके आए हैं, वैसे हो भाग लेके। वह अपने बारे में बहुत सोचत नहीं है, केना सोचे हमार बहनिया और जीजोगा होई, कैसे का सोचत होई वह सब। समझ में आ जाए ना। हमरे नंदियो के ऊपर ही है बीतत है। ला पानी पी ला। चलती अपने दीदी के ना 5000 वाली साड़ी भेजवाउब। अच्छा। एकदम खुश करके भेजू। ठीक है, हम चलते फिर, तू सब बांध मोहरम चला जा जा। ठीक है, बताए दो बच्ची, ठीक है? ठीक है, बताए। अरे। मग्गवा अपन लेते जा बहिनी। मग्गो ले जाना अकेले। ऐसे लागत बा जैसे लड़के के शौचा उचा वाला का गंधात बा। नहीं, पानी पिया, देखा था भैया एकदम नवा मग्गा बाटे। अब जौन बताबू उहे विश्वास करब हम सब। ले पकड़ा बैगवा। ले भाई, ये तोरे नाम से ही राखी बांध देता है, आज देख ले, अब राखी काहे न पाउब। अब जाब अपने नंदी खिया, जैसन कल लिया का आए ना, वैसन कल लेके जाब राखी ओखी बनवा के तब आउब। उठा चला। चल जाए अब। तब काउ करबा? दिल खुश होइगा ना? हमार बहिनी कितना नाराज हुई है हमरे ऊपर। काउ करी, अब गलती होइगी, चला। ठीक, आज बाद से गलती तो जिन करी, एको दाई, एको साल। अब न करब, औरो केहू ना करे चाहे। ठीक।